अरे दरोगा साहब, ये देखा, देखा, यही हैं। हाँ, यही हैं जौन राम आसरे खिए ना सरसों चुराए रहे। क्यों बे, तू ही है सरसों चोरी करता है? अरे नहीं साहब, नहीं, हम ना है, ये लड़का झूठ बोलत बा। अरे नहीं साहब, 2 दिन पहले यही राम आसरे खिए चोरी किया था। हाँ, हम देखे रहे अपने आँखी से। अबे ओए, चिलगोजर, डायनासोर जैसा शकल, मगरमच्छ। लड़के कभी झूठ नहीं बोलते हैं बच्चे, समझे कि नहीं? चल फटाफट सच उगल दे। हाँ, नहीं हमारी बंदूक गोली उगलेगी। हाँ, सीधा तेरे पिछवाड़े में लगेगी। ढाई, ढाई। बोरे में क्या है बे? अरे, अरे साहब, कुछू नहीं बा, कुछू नहीं बा। अबे उतार नीचे, चेक कराओ, नहीं मार दूंगा गोली। अरे बाप रे, अरे रच के झूठे मूठे लड़का का के दे गोली मारे उतारू आइ गयो। अबे उतार नीचे। अरे इसमें तो सरसों है। सच बता। केहू देखत नाय बा, बस एक बोझ ऐसे गांठ देई, बस काम होइ जाए। हाँ, बस यही नवरात्रि में पाप करे तो नहीं बना बा, चोरी चकारी नहीं करे, लेकिन का करे। हे माता रानी, ध्यान दियो, पापी पेट का सवाल है। वाह, आज मौका मिला बा, सरसों कटी बा, बोझ बढ़ान बा। हाँ, सब नवरात्रि में बिजी हैं, चलत ही। हाँ, दुइ तीन बोझ पेल दे, हाँ, अपन काम होइ जाई। और का, यही नवरात्रि में, और का, सब माफ होइ जाई। केहू लखत त बा नहीं, बस धीरे धीरे जाई थे, बोझ उठाई थे, सर्रा से भागे थे। चल भैया कल्लू, होइ जाए, फूलगेना का रिचार्ज कराइन दे। बस, बस, केहू देखात ना है, बस फटाक से उठाई थी कि केहू देखात ना है, फटाक से बोझ उठाई, सर्र से गायब होइ जाई थी। अरे बाप रे, ई ससुरवा कैसे? अरे यार, ए बड़के पापा, तू हियाँ कैसे? अरे यार, हम तो झाड़ा फिरे आए रहे। अरे, हम तो झाड़ा फिरे आए, तई का करे आए रहे? ओ, का है ना कि यहीं को कुछ खुरखुरात रहन। हाँ, तो हमहू आए रहे यहीं हवा ले बगिया में, तो कुछ यहीं खुरखुरात रहन, उहे देखे आए रहे का है। ना, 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 झूठ मत बोले, सही बताओ, सरसों के बोझ चुरावे आए रहे ना? नहीं बड़के पापा, नहीं, नहीं जिन करा, हम सब जानत है। ना, बड़के पापा, हम समझत ही, तू आई यहाँ। अरे हाँ, हम तो आइन है। देखा, देखा, अपने मुँहे बक दिया ना। अरे का बक दीन बे? अरे यह तो बक दीन कि सरसों चुरावे आए रहा। अरे हमार कहे के मतलब हम हियाँ आई है बस। अरे नाही, नाही। अरे देख, सुन बात हमार, हम समझत है, तहूँ सरसों चुरावे आए है, हमहूँ चुरावे आए है। ऐसा है, दुन्नो जने के झगड़ा में केहू के बात बनी मत। हाँ? हाँ, वही के मुद्दे के बात बोलो। ऐसा करो, चलो, लई चलो बड़के पापा, हम देखत हई, केहू आवे जाए ना। हाँ, अगर केहू देखबो करी, कह दे, "पकड़ो, पकड़ो, पकड़ो, वह कैती गवा, वह कैती गवा।" और दूसरे कैती ओका भटकाए दे, तू लेके पहुँच जाए। आओ तो ठीक बा, हम अपन एक बोझ लेके जात हई, फिर तू अपन लेके आओ। ना, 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 ऐसे चोरी ना होई, दुन्नो जने के मिल के चोरी होई, अकेला अकेल चोरी ना हो कई पउबा। ऐसे ना होई, अपन अपन, तब केहू ना कह पाई। ऐसा है, तू बोझ ला, बड़का बोझ उठावा, लेके चलो। अगर केहू देखी, चिल्लाई, तो कह दे, "वो हगवा हगा", दूसरा रास्ता भटकाई दे भाई। लेके चला, दुन्नो जने पीटा जाए वहीं छते के अंदर। हाँ, आधा आधा बांटा जाए। नहीं भैया, ज्यादा मेहनत हम करब, तो हम लेबे ज्यादा रुपया। का बताई यार, बड़के पापा मनते ही नहीं हैं। एक काम करी, इनका हियाँ से लई चली चुरवाए के, अब पीटे पाटे के बाद जब बेचे के होए तो कह देब रख दे, अगले दिन रात के हम पेल देब। अरे का सोचत हा बे? हमार कई परसेंट रही? 25 परसेंट तोर रही, 75 हमार। अरे वाह बड़के पापा, बड़े होशियार है, 75 वाली जुगाड़ कर लियो। हाँ ठीक बा, चलो चखनवा। चखनवा का तू टेंशन ना लो, हम लेके चलते ही तई आए देखत की। हाँ हाँ ठीक बा। वाह बड़के पापा, चला चला चला। जिंदगी हर सफर एक सुहाना, कब क्या हो कोई जाना। भूख लगी, भूख लगी, जल्दी खाओ। ए बड़के पापा, जय राम हो। आ गे भैया, आओ, आओ, आओ। पहिले सुखवा सार ऐसे दवंछत रहा है, हाँ, ऐसे पागल कुकुरे जैसा, यहाँ घरे से वहाँ घरे, यहाँ दुआरे से वहाँ दुआरे। आजकल उ पता नहीं कहाँ अता पता लापता होइ गए। ओकर जगह तई ले ली है, तई दौड़त रहत है, हाँ? ए बड़के पापा, होश में रहि के बोलो। अरे यार, हम तो मजाक करत रहे। हाँ, तब ठीक बा। ऐसा है, नीचे उतरो। हाँ, इतना ऊपर हाइट पे हमका देखे में ना मूड़ी दर्द करे लागत है, समझा? नीचे उतरो। अरे हम काहे नीचे उतरी, तहीं ना अपन हाइट बढ़ाई ले। देखा, मजाक करे के समय ना बा। हाँ, इधर आवा, कुछ जरूरी बात करे के बा। हाँ बोल भैया, आ गए लेवल में, अब मूड़ी सीधा कर सकत है। अरे उ सब ठीक तो बा, लेकिन अड़ियल साँड़ के तरह फुफकारत काहे, गुस्से में काहे? अरे तनी हँसी खुशी रहवा कर, यही मारा तोर बियाह ही ना होत बा। बियाह गवा तेल ले। एक बात बतावा, तेल वाला का है समस्या? तेल कवन समस्या? जवन सरसों हम लोग चोराए रहे, ओकर बंटवारा करो। बे, यहीं पीटे रहे, रखे रहे मड़ही में, बोरी में भर के। हाँ, रात के पता नहीं का होइगा कि चोराई ले गवा। ऐसा है, हमका पंवारा मत बताओ बड़के पप्पा, अकेले ले गयो, बेच डायो। हाँ? अरे यार, तोर कसम कहत ही कल्लू बेटवा, तोहरे सिर के कसम खाए के कहत ही, हम नहीं बेचे, सही में कहत ही, केहू चोराए ले गया। हमार कसम जिन खा, हाँ, काहे हमका निपोरे पे तुला है, हाँ? हमका मारे चाहत है? अरे नहीं यार, सही बतावत ही। हम मनबे ना करब, तू दुनिया के धोखा दे सकत, हमका नहीं। तई बिल्कुल सही कहे, हम दुनिया के धोखा दे सके थे, लेकिन अपने कल्लू बेटवा के धोखा नहीं दे सके। अरे यह बतिया हमहू कहत ही, तू दुनिया के धोखा दे सकत है, लेकिन हमका धोखा ना दे पउबे। चला बांटा आधा आधा। हइये नहीं बा। अच्छा बेच जाए हा तो मैं पैसा में आधा आधा करा। अरे यार, कौने भाषा में समझाई? सही में नहीं बा? अरे नहीं बे यार, कसम किरिया सब खाए लेत ही तबो। कसम किरिया खाए पेट ना भरी, पैसा ले आओ पैसा, भूख लगी बा। ए भैया नाई ना। ठीक बा, अगर हम तोहका बेचत देख लिहा, हाँ। अरे भैया, ना देख पाउबे, जब हइये ना आए तो। जात ही हम। अरे रुक, पानी दाना कइले। भाड़ में गा तोहार पानी और दाना। ये तो चला गए हम चटाई के। अब चुप्पे से जवन रखे ही मुने है, ओका लई जाई हम टुनटुन दुकान पे बेच आई। हाँ, पैसा मिल जाए, चली सड़ुआने बियाह करावा। बस केहू लखत तो नाही बा, फटाफट लई जाए चुन्नू लाल के दुकान पे बेच दे। अब बस एके 70 बारी मार ले, अब मोटकी बरे कौनो मिठाई ले आई, ठंडा बस। ए दरोगा साहब, ये देखा, देखा, यही हैं। हाँ, यही हैं जौन राम आसरे खिए ना सरसों चुराए रहन। क्यों बे, तू ही है सरसों चोरी करता है? अरे नहीं साहब, नहीं, हम ना है, ये लड़का झूठ बोलत बा। अरे नहीं साहब, 2 दिन पहले यही राम आसरे खिए चोरी किया था। हाँ, हम देखे रहे अपने आँखी से। अबे ओए, चिलगोजर, डायनासोर जैसा शकल मगरमच्छ, लड़के कभी झूठ नहीं बोलते हैं बच्चे, समझे कि नहीं? चल फटाफट सच उगल दे। हाँ, नहीं हमारी बंदूक गोली उगलेगी। हाँ, सीधा तेरे पिछवाड़े में लगेगी। ढाई, ढाई। बोरे में क्या है बे? अरे, अरे साहब, कुछ नहीं बा, कुछ नहीं बा। अबे उतार नीचे, चेक कराओ, नहीं मार दूंगा गोली। अरे बाप रे, अरे रच के झूठे मूठे लड़का का के दे गोली मारे उतारू आए गयो। अबे उतार नीचे। अरे इसमें तो सरसों है। सच बता, ये वही सरसों है ना जो तूने चोरी किया था? अरे नहीं साहब, ये सरसों हम अपने घरे से ले जात ही। कहाँ ले जा रहा है? साहब, पिसावे। क्या? कुटावे। अबे पुलिस वाले को चूतिया समझा है क्या? सरसों न पिसवाई जाती है न कुटवाई जाती है। साहब, तेल पेरावे जात ही। अबे चूतिए, जब तू तेल पेरवाने जा रहा है तो सरसों लेके क्यों जा रहा है? अरे साहब, सरसोईया पेराउब तबे तो निकली तेलवा। अबे चूतिया, वही तो मैं बोल रहा हूँ। जब तूने बोला तेल पेराने जा रहा हूँ, हाँ, तेल पेरवाने जा रहा है तो तेल लेके जाना चाहिए ना, हाँ? सरसों पेरवाने जाएगा तब तेल निकलता है। माइंड ब्लोइंग मिस्टेक। आधा दे दिए होते तो नतीजा ना भोगे पड़त। जा पेलाए अब, पेला देही। अरे हाँ साहब, सरसों पेरावे जात रहे, हमार कहे के मतलब। अच्छा अच्छा, डिब्बा तो नहीं लिया है? हाँ, मुंह में लेगा क्या तेल? साहब, डब्बा हमार लइकवा लेके आवत बा। लेकिन इतने टाइम कहाँ जाएगा, हाँ? तेल पेरवाने तो शाम को 4 बजे जाते हैं, हाँ? टुनटुन बनिया खिया। अच्छा अच्छा। अच्छा नहीं घंटा, टुनटुन बनिया जौन है सौदा खरीदा थे, गेहूं चाउर जौन बेचा, चोरी के सामान चाहे जौन चीज। हाँ, उनके हियाँ चक्की नहीं साहब। ओ तेरी, तब तू 6 महीना के लिए जेल गया। हाँ, कम से कम 10,000 जुर्माना लगेगा। चल। अरे साहब, पिछवा देखें, पिछवा वो बहुत बड़ा चोर है। क्यों बे? अरे हम नहीं साहब, आपके वो चूतिया बनाए देहेन। अरे सही कहा तूने। अबे सुन, कुछ खर्चा बर्चा दे दे, इतना दूर आया हूँ तो। ओ तेरी, ये साले दोनों हो चूतिया बना गए, लगता है दोनों चोर हैं। हाँ, हिस्सा पूरा बंटवारा में कुछ लफड़ा हुआ, इसीलिए दोनों में झगड़ा हुआ। अच्छा चलो, कोई बात नहीं, सरसों तो है मेरे पास। हाँ, सबूत के तौर पे ले चलता हूँ, बेच दूंगा मैं। ओ तेरी, ये सारे दोनों मिलकर हमको ही चूना लगा बैठे। ओए होए होए होए, बंदूक भी गई, थाने में कैसे जमा करूंगा, क्या जवाब दूंगा? नौकरी गई हमारी, ये दोनों को तो छोड़ूंगा नहीं।